अरे एकर करेठवा के देखा, ई तो सिगरेट पियत है, आज पढ़ाई नाई गवा है ई करेठवा। ओ कलुआ, आज ते पढ़ाई काहे नाई गइसी रे? ई सिगरेट पियत है हियाँ आई के ते। अरे भैया, बुआ आई गई, बहान सिगरेट गवा, पकड़ पइहैं हमें। का हुआ बुआ, का करे गोहरावत हो? अरे करेठवा कोइलहवा, ते पढ़े काहे नाई गइसी रे? ते हियाँ आइसी सिगरेट पियथिस? अरे बुआ, आज छुट्टी है, यही से नाई गए हैं। अरे आज का छुट्टी है? सब बच्चे गए हैं तब स्कूल ना छुट्टी, तो है ले छुट्टी है करेठऊ नहीं का? नाही बुआ, आज गुरुजी के नानी मर गई हैं, यही से छुट्टी है, गुरुजी बताई हैं। अरे कलुआ नहीं काहे, ते कल ही गइस रहा पढ़े, आज गबई नाई किहिसी, तोका कैसे पता लगा कि आज गुरुजी के नानी मर गई हैं? अरे गुरुजी कल ही बताए ना बुआ कि कल हमार नानी मर गई, स्कूल से रहना आयो, इस बार ना गए हैं। वाह रे कोइलहऊ झूठऊ नहीं काहे, मने गुरुजी के नानी आज मरी है, गुरुजी का कल ही कैसे पता लग गवा कि हमार नानी काल मरी है? ई कोइलहवा झूठ बोलत है, जाइथन भौजी का गोहराए लेके आइथन, तेका कोइलहवा का बतइहैं उन्हीं। अरे ए बुआ, ज्यादा कुछ उल्टा पुल्टा बोलबो ना, तो अपने अम्मा से नहीं हमहू बताई देबे कि बुआ फोने में बतुआत ही आन गैर मनई से। हाय रे हमार बाप, अरे कोइलहवा देखो कस कहत है कि बुआ फोने बतुआत, तू का हैया पकड़े मरी जाओ नहीं काहे, ये झूठऊ नहीं काहे। तू हम कहाँ फोन में बतुआई थे रे? तब मोबाइल खरीद के दिया रे कोइलहवा। तब तू हमें कहबो ऐसे, तो हम तुम्हें ना कहबो? तू का कहबे बुआ? जाओ, जाओ बे आजू से बताए थन कि बुआ हमार फोने में बतुआत रही कोई से चुप्पे घर पिछावा। औ अनगैर मनई से खूब हंस हंस के बतुआत रही बुआ। हाय रे हमार बाप, अरे कलुआ नहीं का जो कोई से कह दी तो कोई के विश्वासो मान ले, सबे कही कि भी कुंवारे ही अनगैर मनई से बतुआत ही है, हमार शादी भी अभी नाई भवा है। अरे हम बदनाम हो जाबे के कोइलहवा के चक्कर में, ई मरत है पढ़े नहीं जात है, एकर महतारी एका मूड़े बैठाए ही। अरे ओ माई, माई रे, अरे देख नतिया तोर कोइलहवा, नतिया देख का करत है, हियाँ आवा सिगरेट पियत है, तनी हियाँ देख आज पढ़े नाई गवा है ये। अरे बुआ, जब कहूँ कह दियो कि सिगरेट पियत है कलुआ, तो तुहे हम पक्का बदनाम कर दियब, एका जान लिहो। हम तुहे 172 को लगइबे आजी से नहीं, तुहे आजी घर से भगाए दिए हैं। कह दिबे कि अनगैर मनई से हरदम चौबीसों घंटा फोने बतुआत ही, और कह दिबे कि गन्नम गई भी मिले के जाने कैसे, और कह दिबे कि यहाँ वहाँ रे घूमा करते रात में चला करत ही हैं। बताए दिबे 172 लगइबे जो को हमें बताए दी कि सिगरेट पियत है। नहीं बुआ, तू हमें कहे ना कि सिगरेट पियत है, हमें कहबो ना तो हम ना बताइबे। और जो कहूँ कह दियो कि कलुआ सिगरेट पियत है, तो देखियो हम तुम्हें बदनाम ना करिए तो हमार कलुआ नाम ना है। करेठऊ कोइलहऊ नहीं के, तू कहन डराई थन झलसहऊ नहीं के। हमरे सामने पैदा भया, हमरे सामने आया हो, डायलॉग मारत हो। हम फोने बतवाई थन, हमें खरीद के दिहा फोनवा, तू दिहा कि तोहार महतारी फोनवा खरीद के दिहा ही। हम कैसे बतवाई थे झलसहवा कोइलहवा? अरे बुआ, तुहिन कौन बड़ी सुंदर ही, तू तो करिया करिया ही, हम तो लड़का होई चले भरे के करिया हन। अब तो बिटिया है के करिया करिया है, दुल्हन बन के जाबो तो सब कहे कि दुल्हनिया करिया करिया ही। हमें तो कोई नहीं कहे कि दुल्हवा करिया करिया है। दुल्हनिया का सबसे पहले सबे देखे लागत है करिया गोरहर। अब तुम मेहरारू हो करिया करिया ही, एकदम से नी, अपना मेकअप करती तब हो करिया करिया ही। अब हम तो सारा दिन घामे घामे घूमी थे तो हमार कौन बात, हम तो करिया हन, करिया रहबे। का हो बिट्टी, का करे गोहरावत है? कोनो काम है का? हम वो लेटी रहन तो यहाँ केना का चिल्लात हो? अरे माई, एका करेठवा कहेन देख तो नतिया हो करेठवा। कलुआ, जवन एक्को दांत का गोरहर ना है, करिया करिया है, तब करे अतना है। ई हियाँ आवा है, चुप्पे सिगरेट पियत है। अब यही खड़ा होई के। अब हमें जब देखिसी तो सिगरेट उठाए के बहाए दीसी। अब गावत है, कहत है कि पढ़ लिख के का करे खे जब भैंसिया चरावे खे तब। ये इतना हरामी है, पढ़े एको दिन नाई जाते का पूछो कि पढ़े काहे नहीं गवा है, ई करेठवा नहीं के। अब कहत है कि जो को हमें बतैबो तो हम बताई देबे कि बुआ फोने बतवात रही गैर आदमी से नहीं। बताओ, ई झरसहवा ने के हम मोबाइल दिया है महतारी, हम बतवाए थन। एकर आजी से कितना बातें आवत है, ना पढ़े ना लिखे जाए, और दुनिया के छप्पन टका के बातें आवत है एकरे। करेठऊ नहीं के, तू का भगवती माई हंगावत लइके जाए, तू पढ़े काहे नहीं गए करेठऊ कोइलहऊ नहीं के। अरे जौन तोहार महतरिया मोटकी ही, उ मोटकी मूड़े बैठा है, तू कहीं झरसहऊ नहीं के। हमार बिटिया कैसे बतवात ही रे? ते क्या का देखी से मेरी बिटिया के बतवाते का फोने बतवात ही? ऐसे तो जब कोई से कहबे तो हमार बिटिया बदनाम हो जाए कि ना बदनाम हो, अभी रख पढ़िया नहीं के। तो ते को डर लागत है, पढ़े का नहीं गई रे झरसावा? अरे आजी हो, तूने जनते नाहीं हो, बुआ चुप्पे में है, सलवरिया में है, जियप लगवाए ही, और वही में मोबाइलिया रखे रहत ही, और जब रजिया निचवा सोवत ही ना, तब गुनुन गुनुन बतवात ही। अब बताओ आजी, इनके शादी ब्याह अभी नाहीं भवा है, ये कैसे बतवात ही? और जात ही जब यहाँ वहाँ तो गन्ना खेते में घुसर जाती, एक घंटा निकलते ही नाहीं ही। इन्हें जब कहबो कि जाओ गोबर पाथी आओ, तबे ले जइहीं घुसर जइहीं गन्ना में, एक घंटा निकरिहैं नाहीं। के जानी का कहत ही आजी, हम इन्हें कई दिन देखेन है। और एक दिन हमें आ कहत रही बुआ कि हमसे टाफी ले लो, चॉकलेट ले लियो, और कौनो चीज अपने आजी से बतायो ना, तो इस बार ना बताए ना आजी तुम्हें। हाय रे हमार मैया, अरे बहिनी गुठला, तू हमार नकवा कटाई दिहू दादा, हाय रे बाप। अरे तोहरे पर बड़ा गुमान किया रहन बहिनी, तू हमार नकवा कटाई दिहू। तू कहाँ बतुआती, तोहार भी शादी बियाह नाय भए, काहे बतुआती कोई से? अरे ई कलियो नहीं के, एक लड़का होई चाहे जवन करी, चाहे पढ़े जाए चाहे ना पढ़े जाए, चाहे सिगरेट पिए चाहे गांजा भांग पिए, ये का अपने घरे रहे के है। और तू का आने घरे जाए के बहिनी, तू यह करबो तो कहार कैसे बसर होई, बताओ ई। अरे हम गरीब मनई हैं तो गरीब के यहाँ न जिए देबो। अरे अम्मा, तू एकर कोइलहा बतिया मावत हियो, हम कोई से नहीं बतवाए थन, या हमार नंगा झोरी ले ले मोबाइल कहूँ निकरी आवे तब। ई झूठवा नहीं के हमें बदनाम खाली करत है, ई पढ़े नाई गवा है। ई कहत है कि हम गुरुजी के नानी मर गई ही, ई पढ़े नाई गवा है। तो ई कल्हिये पढ़े गवा, आज गबई नाई कीन्ही, एका कैसे पता लगा कि गुरुजी के नानी मर गई ही? अब वो देखो गोबरे के बिटिया गई ही पिंकिया, अब मुनिया गई ही पढ़े, और उनके लड़कवा गए हैं पिपरे के, कुल गए हैं पढ़े तो लौट के नाई आए हैं, पढ़े गए स्कूल लाग है। आई कालियो ने के कहते छुट्टी है, गुरुजी के नानी मर गई ही। बता, एक कोइलहवा के कोनो बात सही मानत ही महतारी कि हमें बदनामे करत ही तू? एक कोइलहवा के कोनो बतिया जब सही हुए तब माना करो, जब 100 बात बोलत तो कहूँ एक बात 100 मा चाहे सही निकल जाए, बाकी 99 बतिया अगर गलते रहा तो झूठवा कहे। ये अपने सथवा सबका बदनाम किया है। हाँ रे बिट्टी, सही कहा थी, सी कालीवा नहीं के बड़ा झूठा है। अहे तू कहिया पकड़े मरत हो, तू पढ़े काहे नहीं गए, सुअर खनऊ नहीं के, काहे नहीं गए से दहिजरा पुतवा? उठा तो डंडी तू कन तूर बहाई, सुअर खनऊ नहीं के, पढ़े नहीं गए, पढ़े काहे नहीं गई सी रे? बताओ रे, बताओ झरसा, बताओ काहे नहीं पढ़े गई सी? अरे आजी जो कहूँ एक्को तमाचा मार दिहु, तो वहीं बैठ के लेटरिन कई मारब। अरे का तुहिन बहाइबे, ओका जान लियो। अपने अम्मा से नहीं बताई देबे कि हमें आजी ही घुड़े के आइन बहाए नहीं, तुहिन बहाइबो, हमार अम्मा बहाई है ना। हम ही बैठ के हग मारब जो कहूँ में मरबो तो। तू काई मोटकी मूड़े बैठाई, मोटकी भैंसिया नहीं कहे, गोहराई का मोटकी कहे। अरे वो मोटकी, हथिया गर्दवा मोटकी रे। हिया रे हिया, हथिया सोड़ावा नहीं कहे मोटकी, ते का करते सिया बताई तो का। एक करठवा कहे मूड़े बैठा ली मोटका ना नहीं कहे हाथी गर्दा। चिल्लाए लागे बूढ़ा, इनके पेटे में है कूदे लाग चूहा, इन्हें तो पछलाहरे खाना चाही। अब ही बताओ 8 बजे थी, अब ही कुछ चौका बर्तन कइथन बहाए टारे थन, इहे जुनिया में खाना मांगे लागे, टूढ़ा बूढ़ा नहीं के चिल्लाए लागी। इनके पेटे में है जैसे आग लाग रहा था। अभी संझा के एक थरिया खाए के लेटे नहीं है, सुबेर भवा तैसे खाना मांगे लागी। हम तो कचाए गए टूढ़ा बूढ़ा के, के जाने कहिया बूढ़ा मरी हैं, सबेरे सबेरे खाना उठ के मांगे लागत ही। अरे इना कहिया लाओ नहाए धोए के पूजा पाठ कई दी, तनी लोटा जल चढ़ाई दी भगवान कहिया, तो सोए उठ के लाओ खाना, लाओ खाना, लाओ खाऊं खाऊं मचा रहा था टूढ़ा बूढ़ा के। अरे वाह भौजी, भौजी हो, वो भौजी, अरे हिया आओ अपने वंश कहिया आई बाबा देख लो भौजी। ई नंदियो भतार काटे निके कचुआए रहत ही। अरे का होए महतारी बिटिया गोहरावत ही, का होए अम्मा? अरे तो कौनो काम नाई कर देत हन, बैठी बर्तन माजत रहन। अब दोनों जनी मार हल्ला मचाए हैं, का करे गोहराए हुए? अभी खाना पानी नाई भवा है, जोन चिल्लाए लागो खाना पानी। बासी रखा है एक ठो रोटी, अब तनी भर सब्जी, जाओ खाए लो जब भुखान हो कलकलान होते का। अभी ना नहाए ना धोए, नहीं जुनिया खाना खाना शुरू हो गए इनका सबका। का करे थोड़े से जब सोवत हियो, तब के जानी का खाए के सोवत ही कि थोड़े से भुखाए लग जाती हूँ सुबेरे सुबेरे। हाँ, हम खाए के बोली थे तब सुबेरे हाली पचता ही नाई है, इतना मोर शरीर है तब हूँ। और तोहरे जबे देखे में है पातर नहीं बढ़े, लेकिन खाए में 10 चक्कर चाहिए खाए के यहाँ कि रात थरिया भर भर खाई। अरे भौजी, तुहसे खाना कोई नाई मांगेला। ई अपने लड़कवा का देख लियो, पढ़ाई नाई गवा है, यहीं बैठ के बीड़ी पियत है तहार लड़कवा। एका मुड़वा बैठाए हियो, अब काल के यहाँ जब ई सज्ञान होई, तब तोहार निकारी कि खाना तुहसे कोई नहीं माँगा। पहले कहा कि आई बाबा देख ले, बाबा का पढ़े काहे नहीं पठाई मार गास के? आज इनसे नाहीं पढ़इबो लिखइबो, त का झरसाहा के के बियाह शादी करी? ई खेतिये करी। अरे बहिनी, तू हमरे लड़कवा कहे झरसहवा नाव निकारे हियो, और तुहिन कौन बड़ी सुंदर भी सुंदरी हियो कि हमरे लड़कवा झरसहवा नाव काढ़त हियो। अरे अपना सुंदर होती तब कहती तो भला नीकौ लागत, अपना तो ताव पियनी ही, वैसे तो हमरे लड़कवा काहे झरसहवा कहत ही? हमरे लड़कवा तो कुछ कहत है? ए मोटकऊ भैंसियऊ नहीं कहे, तू हमरे बिटिया से आही बाजे, अपने कालियऊ नहीं देख पावत हियो, ई पढ़े का काहे नहीं पठावत हियो? अतना अतना रुपया लागत है स्कूल में, यहाँ एडमिशन करवाएन है, किताब कापी बस्ता लेके आएन है, ई पढ़े काहे नहीं जात है? अरे बूढ़ा तो तू नहीं पूछ पाओ कि पढ़े काहे नहीं गवा है, तोहार कहूँ अधिकार नहीं है। तोहार नाती होय तू पूछो कि काहे नहीं पढ़े गवा, हम का जानी काहे नहीं पढ़े गवा है। हमसे कहत रहा कि आज छुट्टी है स्कूल में, तो हम नहीं कहन कुछ। मोटकनऊ नहीं कही, कालीवा कहत है आज गुरुजी के नानी मर गई हैं। तभी जब कलिहे पढ़े गवा रहा, आज पढ़े ही नहीं गवा, तो कैसे पता लगा कि गुरुजी के नानी मर गई हैं? हाँ, ई तो सही कहत ही अम्मा। का रे कलुआ, त काहे नहीं पढ़े गइस रे? त हमसे कहते छुट्टी है। त जब आज पढ़े नहीं गइस, तो का कैसे पता लाग कि छुट्टी है? अब कुल लड़के गए हैं, त काहे नहीं गइस रे कलुआ? अरे अम्मा, आज छुट्टी है। हम्मे कल ही जब मास्टर छुट्टिया करी ना, तब बताई ना कि काल हमार नानी मर गई है, काल कोई बच्चे स्कूल ना आए, तो एक पाए हम नहीं गए हैं। हमसे कल ही बताई दी ना कि कल नानी मर गई है, तो एक पाए हम नहीं गए हैं। का करे पढ़े जाए, लौट के आवे थे तब। और ज्यादा पढ़ लिख के का करे के? हमरे इतना कुल खेती पाती है, ज्यादा पढ़ लेवा तो हमें का खेते चला जावे? हमें जब खेतिया ही करे के है तो हमें पढ़ लिख के का करे महतारी हम? करेठऊ नहीं का जिंदगी भर गोबर ढोइबो, एका जान लिहो, जिंदगी भर दूसरे के गुलामी करबो। ई ना होए कि पढ़ लिख के आईएएस ऑफिसर बन जाए, तब जिंदगी भर ही गोबर ढोयो तू कालियो। अरे आजी, जब सब कुकुरिया हज करे चली गई हैं, तो पतरिया के चाटी? आउ सभे जब आईएएस अफसर बन जइहैं पढ़ लिख के, तब ई खेतिया के करी आजी? एका बताओ, हमरे इतना लंबा खेती है, हम ज्यादा पढ़ लिख के कोनो नौकरी चाकरी करे लागब, तो हमार खेतिया बाड़िया के करी? तब और का बूढ़ा, हमार लड़कवा तो सही कहत है, ज्यादा पढ़ लिख ली कोनो नौकरी चाकरी पाई जी, तो हमार खेतवा के करी? बताओ, हमरे जे कलियो बप्पा अकेले हैं, तो अकेले कई दिन खेती कर पइहैं, बूढ़ पुरनिया हो जइहैं तब। भला हमार लड़कवा रहे तो सहारा रही, काम धंधा करी। अरे भौजी, जैसे तू मोटी वैसे तोहार बुद्धियो मोट है। आजकल खेती के करा चाहत है? जे नाई पढ़े लिखे है, कौनो नौकरी चाकरी नाई है, ते यही खेती करत है। और खेती के करा चाहत है आजकल जमाना में? मजबूरी में सभे करत है, और कोई खेती करा चाहत है? आराम से छाहे छाहे बैठ के मिले पैसा तो खेती कोई करे जाए, मजूर से ना कराए लिए खेती। जब ई झरसहवा कोइलहवा आज से पढ़बे न करी तो खेती न करी और का जाई आईएएस अफसर बनी? ई कोइलहवा गोबरे बहाई जिंदगी अब, दूसरे के गुलामी करी ई कोइलहवा। अरे बहिनी, तू पढ़े लिखे ही, तू बीए पास ही, जहाँ जायो बहिनी तहाँ नौकरी चाकरी करो, बैठ के खायो, नौकर चाकर आगे पीछे लाग रहे हैं। जहाँ जायो ही तहार महतारी तोहरे डोलक पीछे ही नौकर चाकर लगाए के भेजिहैं। जहाँ जाओ, जहाँ उजागिर करो। हमें लड़कवा कहे रहाई दियो, महतारी बिटियो मार हूसे डारत ही, पढ़ाई नाई गवा, पढ़ाई नाई गवा। अरे एक दिन नाई गवा, लड़का है, पढ़ाई नाई गवा तो का महतारी बिटियो मार हूसे डारत ही? हमें लड़कवा कहिया दाल है डारत ही मार के। अपना से पढ़ लिख के विद्वान बनो, हमें लड़कवा कहे रहाई दियो, अपने अपने देखो, हमार ना देखो कोई, हमारे ऐसे निबह जाई। अरे बहिनी, चले चली, मोटकी भैंसिया नहीं के ई नाई सुधरी। ई कुकुर एकदम हुआ एकदम से नहीं, एका नाई सुधरे के, चाहे कुकुर एकदम पर चाहे जितना हाथ लगावे के सोझ हो जाए तो वो सोझ नाई हो सकत है। तो ई मोटकी हुए, ई अपने लड़का के गलती कब्बो नाई धरी। और जब एक लड़का दूसरे घर में सियन काट के लाई तब ई कही हाँ और नीक है, और जब जेलिया में जाई तब बैठ के रोई कि हमार भैया जेलिया में चला गए। ई नाई कही कि पहिले वैसे समझाई डांटी गासी, तब पहिले वही मूड़े बैठाए ही आपन मना हो जौन करे। हम पुरनिया मनई कई दिन कहे हन। और तोहार बहिनी बियाह शादी कर दे, तू चली जाओ अपने घरे। ए मोटकनो अपने लड़का के देखिहैं, मना होए पढ़ावे लिखावे, मना होए जाए गोह कछावे, हमसे का मतलब है?